मोरे पिछवरवा लवंगिया कई पेड़वा, मोरे पिछवरवा लवंगिया कई पेड़वा, लौंग चुअय आधी रात रे ललनवा, हरे लौंग चुअय आधी रात रे ललनवा। तेही तारा मोरे बाबा सोनवा संकल्पे, हरे तेही तारा मोरे बाबा सोनवा संकल्पे, अरे हेरई लागे सुघर सोनार रे ललनवा, अरे खोजै लागे सुघर सोनार रे ललनवा। देखत हो भइया, छत पर चली आएन हम गोबर पाथै और झिनकू बप्पा से कहेन कि तू गोबर भर भर के पहुँचवाई दियो, और पता नहीं कहाँ कहाँ गायब होइ गए। जब से भैंस बिकान है, ई मर्द एक काम नहीं करत है, पता नहीं कहाँ का वे करत है। अरे बड़की अम्मा, उतराई लो बड़की अम्मा, बड़ा गहुर बाटे। हाय रे मोरी मैया, तनिक भरे के लड़के के लदाई दिन अपना कहाँ गए हुए? अरे बड़की अम्मा, हम्मा वो समोसा खवाई है, नाते हम बताई नहीं। सुन, तोका वे समोसा खवाई है, तो हम तोका लड्डू और समोसा खवाई। तै बताओ कहाँ गए हैं? काव कही भइया, आजकल के जुग जमाना में केहू ईमानदार रहा चाहे तो केहू रहा ही नहीं दे। साला ऐसा ऐसा लालच दे दिए थे। अरे मोरी माई, टूटी गे मुड़वा। ओहो, वही कंडवा पटक दिए रे, अबहिन पछतई बाटी। एक तो वही भतार काटा बिटिया, गोबर पाथे के ना कहा, बहुत घिन आती हैं। अरे बड़की अम्मा, ना बोलो बड़की अम्मा, ना बोलो, अरे ना बोलो बड़की अम्मा। हमार गटई टूटी गया, हम मर गए ये गोबर ढोवाई महिया। समोसी के लालच भाड़ में जाए साला। समोसी नहीं के, समोसा नहीं कह पाई तो समोसी कही थे। बताओ लाल, इतना हमरे लाद दी मुड़े पहिया। अरे हम जो जानी थी कि बड़के बप्पा कहाँ जाते, ये बताए हमें समोसा मिठाई दोनों मिली तो भाड़ में जाती ढोई बढ़ाई। अच्छा बताओ, बताओ तोर बड़के बप्पा कहाँ गए, बताओ। ऐसा है ना बड़की अम्मा, बड़के बप्पा का ना बताओ कि कल्लू बताए है। बड़के बप्पा से कह दियो कि हमें ढुरकुलिया बताई से, ठीक है? बड़के बप्पा, हम जब आयन तोहरे घरा दुआरे पहुँचे नी, तो बड़के बप्पा बोरा महिया आधा बोरा गेहूं भरे और पीछे साइकिल धरे और कल्ले कल्ले निकलत रहे। तो हम कहेन, "मने कहाँ?" तो कहेन, "भा सारे नहीं के तो आधा काट दिए बिलरियन की नहाई।" तो हम कहेन, "अरे बताओ नहीं, जाई थे बड़की अम्मा से कही थे।" तो वो कहेन, "कहियो नहीं, गेहूं हुए तुम्हें खातिर दुई समोसा 10 रुपया, ये पक्का है, ठीक है?" तो बड़की अम्मा अगर तू हमार नाव बताई देबो तो हमार वही लंग के समोसा चला जाई और रुपया चला जाई, और हम तुम्हें बताई दिए ना तो यहू लंग हमार बन गया है। अरे बाप रे! का होई गे रे? अरे बड़की अम्मा, ई तो तय करत के तुमसे हम भुलाई गए रहन काहे के लिए। तुमसे तो खाली हम समोसा ही कहे ना, 10 रुपया हमें चाहिए, 10 रुपया में का, 20 रुपया दियो हमें। अरे कल्लू, अपने बड़के बप्पा का रंगे हाथ जो पकड़ाए देते हो हमें ना, तो हम 20 नहीं तो हम 50 रुपया दिया, 50। अरे बाप रे, साला हमार किस्मत। 50 रुपया में है ना मम्मी, अरे वो कुछ न किया हो तबो ना हम पकड़ाई दिया। नहीं रे करेठवा, झूठ नहीं पकड़ावे के, सही सही पकड़ावे के है। लाओ यही लागे पैसा दियो हमरे हाथे मैया, खजुली होए रहा, चलो यही लागे हमरे साथे। कहिए थे दहिजरू पुतऊ नहावा करो, नहीं नहाबो तो खजुली होबे करी तोहरे हाथे हम। ओहो, बड़की अम्मा, अरे पैसा मिले खरती, गिने खरती हमारा हथवा खजुआए लागत है। अरे बाप रे, साला जल्दी जल्दी पूरा बोरवा भर लिहन। हाँफी गएन यार, चलो केहू देखिस नहीं है का। अच्छा है, जब जब पैसा मांगो पैसा कम दिए हैं, गारी ज्यादा दिए हैं। 100-50 का साला तरस जाए के पड़त है। अब इनके साथ यह करब, जैसे डोली तैसे बोरा भरन चल दिया पे गुप्ता हियाँ। बहुत होशियार बनत रही, बहुत होशियार बनत रही। हाँ, जब पैसा मांगी कहें जाओ अपन कैसो खर्च चलाओ, हम पैसा धरे हई, पैसा धरे हई भैया। और नोटबंदिया में यही के पैसा निकला रहा ढेर कुल्ले, और कहे जहर खाए के पैसा नहीं, हमार किरिया तक खा ली हमरे मुड़े पात दई के। ऐसा नहीं मेहरारू है, बताओ का करी ले, बिल्कुल ना करी तो करी का? अब एक बोरा ले जाई थे बेच देबे, कुछ दिन काम चली, तो के फिर मौका लगबे करी। का रे कलुआ, अबहीं देखाए नाई परे, ऐसा ना हुआ पहुँच के बेच लिहे हुए। अरे भाई बड़की अम्मा, ये रास्ता आई है, बस ऐसे खाली यहीं छुपी रहो। यह देखो आई गए, यह देखो। अरे बाप रे। नहीं, आओ, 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 का भतरे मुँह खपरी लाग गए, आओ ही। खपरी का हमरे लगी है, काव किए बाटी हम? ई बताओ, अबहीं खेते से आया है काल दमाई कहिया, डेहरी में नाई धई गए, कहन धई दी समथाई जाए गेहूं तब डेहरी में धरवाई। और ई तुहे के दलितपन कहिस रहा करे, के कहिस है? अरे ई खुलरी हुए कुल। हाँ, तुहे ऐसे का कही? एक बात बता दी, तोत्तो तोत्तो लोल्लो लोल्लो करो ना। खुलरी हम देख के आए हैं धरा है। और अब यही लागे हम बोरा खोलवाई तहा और देखब कितना खुलरी है। दादा रे दादा, ई तू गेहूं धान पिसान ई कुल चोरावे लाग्यो, चोराए चोराए बेचे लाग्यो। ई हमार नाई हुआ, हमार नाई हुआ, हमार नाई हुआ भाई। तब केकर हुआ? अब सही बताई, सही बताई, लेकिन देखो, कहियो ना, मेहरारू पेटे में कोनो बात पचत नाई, और यही नाते हम चुप्पे चुप्पे लेके आवत हन कि केहू देखे ना पावे। हाँ बताओ, सही सही बताओ, केकर हुआ, कहाँ से लेके आयो है? अरे बाप रे, हे देखो बड़की अम्मा कैसन डफरावत है ये। अरे कलुआ का अच्छा से भगाओ तो, कलुआ के भगाओ तो बताए नहीं, कलुआ के बात पची नाई, ये बताई दी केकर हुआ, गाँव भर में हल्ला हो जाई और केहू के इज्जत का बात है यार। नाई बड़के बप्पा, हम नाई कहब, भगवान कसम माई किरिया खाए कहित है। हाँ, हाँ, तू बताओ, हम ओका डांट देबू, केहू से नाई कही। अरे, कल्हिया ललकौ के तो दाई गा है, तो खेतवे मा से एक बोरा, सब जब बोरा लाद लाद घरा लावत रहे, तो एक बोरा भी बगलिया गन्ना में धई दिए रही। तो हमसे कहीं, "एक काम करो बड़े जने, यह पहुँचाई दो दुकनिया पर यहाँ, तुहूँ कुछ ले लो इमा से चाय पानी का।" बोलाई ललका का पुछुआइबो। जाओ बउरही के दुम। अकिलियो तोहार तोहरी अस मोटा है। बताओ ललका ई कहिहैं कि हम चोराए गन्ना में धरे रहेन? ई कहिहैं? ई बताओ तब कैसे पता चले कि तू चोराए है कि ललका? अरे भाई, गेहुए लान है, अपन गेहुआ देख लियो, जैसे सार खाए ना हुआ 6 महीना दुबरान हुआ, वैसे मुँह बिदुए रे। और ललका वाले के देखो हंसता गेहूँ है, वो पानी वानी दे रही समय से। हाँ, तो ऐसे नहीं कहते तोहार गेहुआ तोहरी नहाई थे। अब वही समझ लियो यार। अब देखो, अब का कही, हम नाही नाही कह पाए न, हमहू आ गए लालच में कि चलो तुम्हें खातिर कुछ ब्लाउज उलाउज लाई देबे। अच्छा, अच्छा, अरे तो काम करो, जल्दी लेके जाओ, जाओ। तो जात तो रहबे के यार, आधा घंटा तू ही बकवास करे में लगा दियो, पता नहीं कहाँ कौन किए तुमसे कह दिस। अरे ये कलुआ दहिजरा पूत कह दिस, हम पूछेन से कहाँ गए तो कहिस लेके गए गेहूं चोराई बेचे। अब देख लो, ये देख लो कलुआ के, हाँ, कतना ही खराब है। हमसे कहत रहा कि बड़के बप्पा तू समोसा के दे दो दाम, हमें समोसा खियाई दियो, नहीं बड़की मम्मी से जाके कह दे कि ले जाते गेहूं चोराई के बेचे। अरे बाप रे बाप, ई देखो ये न कहे, ये तो कुल पसवा ही पलट दिन हमारे मुड़े धई दिहन। अच्छा ए बड़की अम्मा, हे, हमार समोसवा और 20 रुपया दियो, हम चली अपने घरे, तो उन्हीं कहे हम आई गए, उन्हीं कहे हम रहो। कैसन समोसा रे, कैसन? दहिजरू पुताऊ नहीं का, इतना दूर हमें दौड़ाई दियो झूठा झूठ कह के, हम तुम्हें पैसा समोसा दे? अच्छा ए बड़के बप्पा हे, तू दियो जौन कहे रहा दियो। करे ठेऊ से रहू, तब तू काव कहे रहा? तू तो कुछ कहे रहा, आय? हम काव कहे हैं, काव नहीं करे, हमरे कुछ नहीं याद है। हमार रुपयवा समोसवा दियो, बस हमरे उतने खाली याद है। हाँ, तो समोसा खाए के तो बोरा धर अपने मूड़े पर यहाँ और लेके चल।